छूट गए, मयका भी छूट गया। पापा मम्मी छूट गए, मयका भी छूट गया। अरे आई गयो ससुर जी के गलिया हो, बाजई ना पायलिया। आई गयो ससुर जी के गलिया हो, बाजई ना पायलिया। धीरे से पाँव धरा दुलहिनी हो, बाजई ना पायलिया। धीरे से पाँव धरा दुलहिनी हो, बाजई ना पायलिया। भैया भाभी छूट गए, बहना भी छूट गई। हाँ, भैया भाभी छूट गए, बहना भी छूट गई। अरे आई गयो जेठ जी के गलिया हो, बाजई ना पायलिया। आई गयो जेठ जी के गलिया हो, बाजई ना पायलिया। धीरे से पाँव धरा दुलहिनी हो, बाजई ना पायलिया। धीरे से पाँव धरा दुलहिनी हो, बाजई ना पायलिया। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। ओ प्यारी दुल्हन, सबको अपना समझना। ओ प्यारी दुल्हन, सबको अपना समझना। हो ये तो सासू है तेरी बड़ी, दुल्हनिया द्वारे खड़ी। ये तो सासू है तेरी बड़ी, दुल्हनिया द्वारे खड़ी। परछन की करो तैयारी, रामा गवना लइके आई गए। परछन की करो तैयारी, रामा गवना लइके आई गए। परछन को निकली है माता कौशल्या, परछन को निकली है माता कौशल्या। परछन को निकली है माता कौशल्या, लइके सोने की थारी, राम गवना लइके आई गए। लइके सोने की थारी, राम गवना लइके आई गए। परछन की करो तैयारी, राम गवना लइके आई गए। परछन की करो तैयारी, राम गवना लइके आई गए। सूप लइके निकली है माता सुमित्रा, सूप लइके निकली है माता सुमित्रा। सूप लइके निकली है माता सुमित्रा। मोतियन की लड़ी लगी न्यारी, राम गवना लइके आई गए। मोतियन की लगी लड़ी न्यारी, राम गवना लइके आई गए। परछन की करो तैयारी, राम गवना लइके आई गए। परछन की करो तैयारी, राम गवना लइके आई गए। परछाओ दीदी, परछा हाली हाली, दुलहिनिया लइके चला अंदरवा मा। लाई चला दीदी अंदरवा मा दुलहिनिया का। वाकई गोड़ पिराए लाग होए बेचारी के खड़े खड़े की। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। अरे परछन चली है सासू सुहागिनी, परछन चली है सासू सुहागिनी। हिलावै लागी हो सुपवा धीरे धीरे, हिलावै लागी हो सुपवा धीरे धीरे। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। चला अब बस करा, होई गवा। लाई चली अपने दुलहिनिया का अंदर मा बैठाई बैठाई, बेचारी थकी गई हुए। अरे हाँ, हाँ, तू लाई जा अपने दुलहिनिया का की। आई अब तो नई नई पतोह पाइन गए हो, अब तोहार कौन भाव मिले? हाँ, हाँ, काहे ना बहिनी, पतोह पाइन है, काहे ना खुश मिले। लाई चल दखिनही, लाई चल अंदर हम दुलहिनिया का। चला हो दुलहिन, चला। ए दुलहिन, तोहका आए आज 10 रोज होई गवा। अभी जवन चुनरी फुनरी ओढ़े है, एका सब हटावा। चुनरी उनरी हटाए के धई दिया, और पहिन ले एक ठो हलुक साड़ी कौनो। हलुक साड़ी पहिन के तब के चला, अब घरे में बहुत काम बाटे, घर के काम कुल निपटावा। हाँ? अब हमका देखती नहीं है, बूढ़ पुरानिया मनई, अब तो आँखी से वैसे ना देखात, का हम बतउबै करी। अरे बहिनी, अब बुढ़ाई गएन, अब हमरे उतना शक्ति नाहीं ना कि कुल काम हमहिन कइ ली। अब देखा दुलहिन पतोह मा खाली तुहिन अहा बड़ी बड़कवा, ना तो कौनो देवरानी है, ना तो जेठानी है। त ये दुलहिनी, चुनरी मुनरी उतारा, उतार के धई दिया। कौनो बढ़िया हल्लुक साड़ी पहिन के तौके चला घरे का कुल काम करा, कुल काम परा बाटे। हाली से कौनो साड़ी लपेट लिया बढ़िया हल्लुक, चला वहीं बर्तन वसारम धरा बाटे, कुल खनिया खनिया, ओका बर्तन मांज दिया, झाड़ू पोछा लगाइ दिया पूरा घरे भरे मा। अब एतना काम कइ लिया तब ओकरे बाद बताउब और का करे के बा। अरे अम्मा, तू ई का कहती है? अबहीं हमका आए खाली दसई रोज भवा, हमरे हाथ के मेहंदी नाई छूटा है अबहीं। अब तू कहती है चली हम करखावा बर्तन मांजी। हाँ तो तू ना मांजबू करखावा बर्तन तब और के आए मांजे? गउँवा वाले अइहैं? अरे ताए कौनो नौकर बैठा बाटे, आए के तोहार मांज सैंती दे? अरे तब अम्मा, अबहीं हमका आए दसो रोज नाई भवा, तू कहती है घरे का कुल काम हमहिन अकेले करी। अरे आखिर तुहिन बतावा अम्मा, ऐसे कौनो दुलहिन का केउ कहत है कुल काम करे का? हे अम्मा, हमरे सबके वारी ऐसा नाय होत है। हमरे सबके वारी कौनो दुलहिन आवत हिन त महीना खान, कम से कम महीना खान तक ले के कौनो दुलहिन कौनो काम करती नाय, एक बर्तन तक नाय उठाए के यहाँ से बाहर धई सकत हिन। लेकिन हाँ अम्मा, ई तो कहब, खाना वाना भले के बनवाए सकी थी, लेकिन ई बर्तन चौका झाड़ू पोछा ई कुल नाय करवावा जाता है अम्मा इतना जल्दी। हाँ, कि नई नई दुलहिन रहे चले बर्तन मांजे, झाड़ू पोछा लगावे, करखावा बर्तन घसरे उतना देर ले। अरे हाँ, तो जेकर पतोह दान दहेज खूब ढेर के लइ लइ आवत हिन, वही सब बैठी बैठी खात हिन एक महीना ले। आ जे छूछ छाछ ऐसे आवत है, उ नाय बैठ के खाए पावत, जानी। तू का लइके आया है अपने नैहरवा से? बताइ दिया का लइके आया है? का देहे हैं तोहर माई बाप, केतना मार भारी देहे हैं हमार घर। अब वह दुई ठो सिकहुला रहा, दुई ठो तसला रहा, तीन ठो बाल्टी रहा है। अब ये एक ठो छोट भरे के पंखा रहा है, तीन ठो डेग आई रहा, वही डेग के ताई मार छरहा ना भी ले रही तोहार बुआ मौसी। कहूँ तोहार केवटैया वाली मौसी कहाँ ई डेगा हम लियब, कहूँ रामपुर वाली दीदी तोहार कहाँ कि हम लियब, कहूँ भदरसाहा, कहूँ रामपुरा, वही ताई मार एकदम छरहा ना भी ले रही। एकदम सब जनी मारे रहिन, मार पीट कइ लिहे रहिन, वही खाली डेगै की ताई। का तोहर माई बाप मार पठाई देहे हैं लइके? नीक से नियगो चार दिए भरे का नाय कुछ दे पाए हैं। अरे तब अम्मा, जवन नसीब में रहा तवन मिला, अब अम्मा हमार कवन गलती बाय? अच्छा मोटकऊ, गलतिया तोहार नाय ना, गलतिया हमार बाय ना। हमारे तो कुल सगरा गलतिये बाटे। मोटकऊ नाही तो दान दहेज कुछ लइके आइन हइये हैं, चली इनका बैठाई के हम पूजा करी, इनका खवाई पियाई लाई लाई परसी परसी। बड़ी आई। कहत है कल्लम उठी रहा, बिस्तर छोड़ दे ही लागे। चला, चला हमरे घर का कुल काम करा। कल्लम उठी जायु, हाँ, ना तो ठीक है ना करे, का हम बताइ दिया था। हमरे घर में चार ठो रिश्तेदार रहे, वही मारे कुछ बोलत नाय रहन पहिले। अब तो सब चला गए, अब के देखत बाटे? अब तो केउ ना देखे वाला बा, अब तो हम तहार कुल निखारित कसर। हाँ? बतावा ले, तोहार बाप हमका ठग लिहिन बियाह करवाए के तोहार। कहत तो रहे गाड़ी दियब, अंगूठी दियब, सीकड़ दियब, कूलर दियब, फ्रिज दियब, बेड दियब, बेड दियब, और बर्तन तवा खइयब गिरे, हई दियब, हुआ ऊ दियब है। का भवा? आ कहत तो रहे मार एकदम हाँकी डारत रहे। का भवा? का दिहिन? आ कहत तो रहे मार का भवा? काहे ना दिही कुल? हाँ, बतावा ले बहिनी, ऐसे केहू बियाह करत है? भीख मांगा का जानी कहाँ के, लाइके वैसे छूछे छाछ पठाई दिहिन। हे लखा अम्मा, हमका कहू त कहू, मोला हमरे पापा के ना कहू, एका हम बताइ देत हई। अब जवन हमरे पापा मम्मी दे पाइन तवन दिहिन, कहाँ से लाइके दिए और? का करे, जाए चोरी डकैती करे का केहू घर मा? हमरे पापा कुछ कहू वहू ना, हाँ? काहे के ना कही, काहे के ना कही? जब तोहार बाप कुछ देहे ना आए हैं त कहब, एक दाई ना 100 बार कहब। का कइ लेबू तो, का कइ लेबू बतावा हमें? आज कहब, बिहान कहब, परसों कहब, और आज ना जिंदगी भर कहब। का करबू? हाँ? कल्ले में ई चुनरी फुनरी निकाल के धरा, चला घर का कुल काम करा। यैसे चुनरी ओढ़ के बैठे छुट्टी नाई ना कि चुनरी ओढ़ के बैठी आबू तहार काम होई जाए कुल घर का। बना बनावा पाई जाबू, आराम से खाई लेबू यहीं बेडे पे बैठ के। आ चल थई हमहू लम्मा दराई थी, हमहू काम बा कुछ। आ जबले हम घरे लौट के आई तबले घर का कुल काम होई जाई, हाँ। ना तो फिर ठीक ना खाए का जान लियो। हाय रे मोरी मैया, अब हम का करी? ते जवन बुढ़िया मिली बाय हमें। हाय राम, हाँ, हमार बाबू का जानी काहे हमार बियाह यही घर में करे है। कहे रहन अपने बाबू से कि जैसे आपन घर बा वैसे हमरे उता घर हेरिया। हाँ, कहन गरीब है तो गरीब है, हमरा ताई हेरिया। मुला त माने ना हमरे पापा। ए बहिनी, अपने से बड़ा खानदान में बियाह करे इहे गति हुआ था। हाँ, बियाह त बहिनी अब होई गवा बा, अब त हमार बुढ़िया जिंदगी भर हमें ताना मारे, आ ताना हमका सुने के पड़े। अब का करी भगवान, हमार बाप जवाना है, का जानी का करे ये घर में हमार बियाह करवावे लागे। ये सब भले त कहूँ भीख मंगे कि हमार बियाह करे होते तब हम सुखी रहित, कम से कम चार बात तो ना सुने के पड़त। ऐसे भले कौनो भिखारी से बियाह कराए होते तब तो बढ़िया ही रहत। भिखारी रहत तो दोनों जने अपन दिन भर भीख मांगते तब के बने बने खाई लिए जात, ना केहू देखे वाला रहत, ना केहू कहे वाला रहे, ना तो केहू सुने वाला रहत। हाँ? अब इतना बड़ा घर में हमार बियाह कइ दीन, अब जिंदगी भर हमार बुढ़िया हमका ताने मार मार हमार जिंदगी बिताई दे। चली बहिनी, देखी कौनो एक ठो हलुक साड़ी वाड़ी होए त पहिर ली, चली घर के कुल काम वाम कइ ली। हाँ, नहीं त अब बुढ़िया आए त मारे नरक मचाए। चली बहिनी, काम वाम कइके छुट्टी कर दी, नहीं तो चार गाँव ले गोहार लगइहैं बूढ़ा टूढ़ा, नहीं तो। लावा बहिनी, हाली हाली कुल काम कइके खतम करी। आ जौने बूढ़ा खुशी मिले वह करा बहिनी, का करी। हाँ बहिनी, दान दहेज कुछ लइके आई ना है तो काम तो करही का परे। अब दान दहेज लाए होतेन तो बुढ़ंचा कुछ इज्जतो करतीन हमार। चली बहिनी, हाली हाली कुल काम कइली, काम तो करहिन का परे। गजब जमाना बाय बहिनी मोला। सहूरे संस्कार के त कौनो कदर ही नहीं ना, बस पैसा, बस पैसा ही पैसा, पैसा ही पैसा। पैसा बा त जान लिया बहिनी कुली बाटे। चली बहिनी, फटाफट कइली, नहीं तो कौनो पता नहीं ना कब आइ पहुँच जाए बुढ़ंचा। अरे दुल्हनिया, कुछ बना बा रे खाना पीना कि ना अबहीं? अरे हाँ, हाँ अम्मा, सब बन गवा बा, बनाई के फिट कइ दिहे हई। आवा बैठा अम्मा, निमोना के सब्जी बनाई ही, देखा खाए के नीक बना बा। लावा परस के दिया, बड़ी जोर भूख लाग बा हमरे। खाना लिया अम्मा, खाए के देखा कैसे बना बा, कैसे ना। अरे वाह बहिनी, निमोनवा त बड़ा मस्त बनाए बा हमार पतोहिया। लेकिन त ए बहिनी, दान दहेज कुछ लइके आई नाई ना, यकै बड़ाई ना करब हम। हाँ, ना त अब्बा फूल के घुघुरी होइ जइहैं। का भई अम्मा, नीक बना बा निमोनवा? कवन मेर त बनाए है रे दुल्हनिया, यही से बनत है निमोना? ना त यहमा तेल जनात बा, ना त नून जनात बाटे, यही से सिखाए हैं तोहर माई निमोना बनावे का? अहि रे मोरी मैया, हमरे नैहरे में त केहू ना यस बुराई करे बा हमार, उहो खाना बनावे की ताई। बल्कि बहिनी सब जने बड़ाइन करत रही कि बड़ा नीक बनाए बा, त बहुत नीक बा, बहुत नीक बा। अंगूरी से लई थरिया कुल चाटी डारत रहे सब। मोला त बहिनी हमरे बुढ़िया हमरे खाना के बड़ाई त कहियो करबई ना करिसी कि हाँ यार दुल्हनिया बढ़िया बढ़िया बनाए बा। या बहिनी, त बुढ़िया हमार रोजे कसर निखारा करत है। कहियो कहिहैं तेलवई ना डारे है, कहियो कहिहैं नुनवई भारी देहे है, कहियो कहिहैं मसाला ना जनात बाय। रांध बहिनी रोज टीटिम्मा करत है बुढ़िया, रोज करत है टीटिम्मा। कहियो ना कहे हैं अपने मन से कि हाँ दुल्हनिया आज नीक खाना बनाए है। रांध बहिनी कहत है, इतना दिन होइ गा हम आए, अबहीं तक आज तक कहियो कहे नाहीं ना कि नीक के बनाए है आज। अब अपना चाहे पनघबवे बनत हो, एकदम पानी न पानी। अहिया बहिनी का जानी फुरै कहत ही कि जान बूझ के कहत ही, जरावे की ताई। सोचे रहन बेटवा के बियाह करबा त नीक नीक पतोह लइके आउब, नीक नीक खाना बनाए, अब आराम से खाब, खाए के खूब मोटाब। लेकिन तोहरे बनाए पर जवन मेर तू बनावत ही ना, ऐसे खा करबे रोजे तो जवन तिनची मोटाट ही वो बीमार होइके एकदम खतम होइ जाब। अब हमका लागत बा अपने छोटका बेटवा के बियाह करे के परे। अब छोटकी पतोहिया आए तो नीक नीक बनाए और नीक नीक खाब खूब ढेर ढेर, तब वही लागे खाए खाए मोटाब। तोहरे बनवाए पर हमें लागत बा हम वैसे मरी जाबे। चला माई, कौनो बात ना, ना, ठीक है बाई, जवने चीज में तू खुश रहा, हमसे ना खुश यहाँ तो छोटकी पतोहिया से खुश रहबू। और का, खुश तो रहबे करबे, अबकी बढ़िया नीक के पतोहिया रे, बढ़िया दान दहेज जहाँ मिले। तोहरी खान भीखा मंगा खिए बियाह ना करबे, जानी कि नाय? हाँ, तोहरी खान वैसे छूछे छाछ ना चली आए, बढ़िया दान दहेज खूब लइ लइ आए। आ तुहसे नीक रहे, तुहसे सुंदर रहे, तुहसे बढ़िया बढ़िया खाना बनाए, तुहसे बढ़िया करतबी रहे खूब। बढ़िया करतबी लड़की और मेहनती लड़की से बियाह करबे अपने छोटका बेटावा से। हाँ, ठीक बा माई, हमार बाप ओतना नाई अमीर रहे, गरीब रहे भाई, जवन दे पाए तवन देहे। अब तोका एतना नाई आटत बाय तो कई दिया छोटके बेटउना के बियाहवा कई दिया। लै आवे तहार छोटकी पतोहिया माल खूब ढेर कुले दान दहेज। लै आवे खूब दान दहेज, तहार घर से लइके महार कुल भरी जाए दान दहेज से। हाँ तो और का, जतना जल्दी हम बियाह कई ली अपने छोटके बेटवा का। अब जान लिया तुमका छुट्टी मिले वाली बाय, बस दुइये चार दिन में हम कौनो बढ़िया लड़की दिया के अपने बेटवा के बियाह कई दिए। अरे अम्मा, हमहू कौनो दिक्कत नाई ना, कई ना लिया तू बियाहवा, हमारा तो बढ़िया ठिकाई जाए। अब अकेला है, अकेला कुल काम करे के पड़त है अकेले। अब देवरानी हमका मिल जाए एक ठो बढ़िया, आराम से दोनों जनी मिलजुल के रहा जाए और कुल काम कर लिया जाए मिल के। अब इतना इतना मनई खाना अकेले बनावे के पड़त है, हमार तो हालत वैसे खराब हो जात है। पता नहीं तू रोजे कहत नीक है ना बनावे, नीक है ना बनावे। और देवरानिया आ जाए भले रहे, आराम से दोनों जनी मिल के कुल काम कर लिया जाए, खाना वाना बना लिया जाए, कौनो मेहनती ना पारे। अच्छा, बड़ी आयु, हमार पतोहिया दान दहेज लइके आए तो चले वो काम करे, ओ एक काम ना करे घर का, कुल काम तुहिन करे मटकाओ, वैसे कुछ ना करवायु। तू अकेला खाना वाना बनाए, आराम से बैठ के खाए, परस के लाके दे दिहु बेडे पे। हाँ? अच्छा ठीक है बाय बूढ़ा, जैसे तोहार इच्छा, जवन मन कहा तवन करे। हाँ, नाही तो का करी बहिनी, ये बुढ़िया के समझाऊ बेकार बाय, जवन कहा बा कुकरी पूँछ कब्बो सीधी नाहीं हुआ था। हाँ, टेढ़ी बात टेढ़ ही रहे, सीधी ना हो पाए। लावा हाली हाली खनवा खाई ली जाए, दर्शन दीन खिया चली जाई, मन के पतोहिया से तिनची बातचीत चलाई, कौनो बढ़िया लड़की वड़की मिला तो वही लागे शादी वादी फिक्स करवाई दी जल्दी। नमस्कार भैया बहनी लोगन, ई हमार नवा नवा चैनल आए और आप लोग हमरे चैनल का सब्सक्राइब करा जाए और बहनी साथे साथे घंटी दबा दिया जाए। तो भैया बहनी आज के वीडियो बस यहीं तक। वीडियो अच्छी लागो तो वीडियो का लाइक करा जाए, शेयर करा जाए। अब मिला जाए अगली वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, टाटा, बाय बाय, टेक केयर। हाँ बहनी, आप लोग हमार वीडियो देखा करें, मनोरंजन लिया करें और खुश रहें, मस्त रहें।